जवानी। सुरजा से जौन 4 बिस्सा 9 धुर जमीन बेचे है, भैंस खसकाए के घर बनवावत है। अच्छा। ठीक बा, हम प्रधान से जाते मिले। बीच बाजार में बान्ही के मारब हो। मिस्त्री, अगले महीना हमरे बेटवा के बियाह बा है, एका जल्दी से फाइनल कइ के दा हमका। अच्छा। अरे ठीक बा, होइ जाए फाइनल। प्रधान जी, जौन सुरजा से हम जमीन बेचे रहे, उनमें से कह के कैसो भी जमीन 1 बिस्सा दिवावा। तो कुछ खर्चा वर्चा करबे तब तो जुगाड़ बनाई हम। अबे जितना पैसा लागे हम उतना पैसा देब। पहले 1 लाख तू हाथे पकड़ा, हम जात है देखे। ठीक बा, जा तू हुआँ, अगर उ कुछ बोलइ, पहले तू ओका मारा। कोर्ट कचहरी बाद में देखब, पहले चापा भेजा में। अरे कोर्ट कचहरी बाद में देखब, पहले चापा भेजा। का रे सुरजा, का तोरे पास काल कपड़ा ओन्ना ना रहन पहिने के, हम तोसे 4 बिस्सा 9 धुर जमीन बेच दिया, आज हमरे ऊपर चढ़ के तैं मुतबे? जमीन बेचे है, दान नहीं दे है, पैसा दे, पैसा, 16 लाख रुपया कैश। देख, हमसे बढ़ चढ़ के बात मत कर, पूरी औकात तोर ढील कर देब। जब ऐसे ही बात बा है, तो नपवाई ले, लगावा फिर फोन। पहिले प्रधानी, जिला पंचायती, अब भी। का अरविंद, का बात बा? देखा प्रधान, 4 बिस्सा 9 धुर जमीन बेचे है, 1 बिस्सा कब्जिया के हम घर बनवाए ले हैं। देखा अरविंद, ऐसे ना समझ में आए, चला पहले ओका नपवावे। का मन करे ओका बोलाया, जे करे दम बा करेजा में। घरे हम लौटी राती राती पड़ोसी छाव गोली ठोक देबे ले। के जवानी बाटे। देखा अरविंद, तोहार 1 बिस्सा ज्यादा कब्जियाए हैं। अच्छा प्रधान, ई बड़ बड़कवा होई गा, तू एकरे कैसी बोलबा? जब यही बात बा, जे ते रजिस्ट्री के पेपर लेके आओ। उत्तर प्रदेश में रुतबा। ला प्रधान। सिस्टम अपने। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। कहा था 4 बिस्सा 9 धूर बेचे है, 6 बिस्सा 9 धूर के रजिस्ट्री भवा बाटे। सूरज, जा तू 1 बिस्सा और ले, हाँ और तू भैया। जाइके अपन बिल्डिंग टांगे, जौन होए हम देख लेबै। ठीक बा प्रधान जी। ठीक बा, चलो। देखा अरविंद, 1 बिस्सा ले के चक्कर में 2 बिस्सा तोहार पेलाई गयो। प्रधान जी, हमारे 1 लाख रुपया दे दे। पैसा ना, निपोर लइ ले।